आज लड़िका हमार आवे, शादी के बाद कइ लेई कि चिरकुट के महतारी आए रही और रिश्ता लइके आए रही और लड़की सब दर्जा पास है और दानो दहेज खूब दिया है और सुंदरी मुंदरी बा, बियाह कइ डारो। आज अम्मा हमार बहुत खुश लागत ही। का भय अम्मा, आज बहुत खुश हो? अरे भैया चिरकुट के महतारी, तोरे छोटके भैया सुनील के बियाह लइके आए रही। लड़की सब दर्जा पढ़े पास है और सुंदरी मुंदरी एकदम मस्त टाप के है और दानो दहेज कुल चीज दियत है, घर के हर गृहस्थी का सामान दियत है, दुई पहिया के गाड़ी दियत है, और का चाही? ऐसे तो रिश्ता हम चाहत रहेन और वैसे रिश्ता चिरकुट का महतारी लइके आई और छोटके लड़का से कहि देई बियाह कइ डारे अब। कम से कम बड़की पतोहिया के हम कुछ नाहीं मिला भैया, छोटकी लड़का के बियाह में ये दान दहेज कुल चीज मिल जाए, घर भरी जाए। तो ठीक है अम्मा, कब चले के लड़की वड़की देखे? अब का कही भैया, छोटका लड़का आई जाए, ओसे बातचीत करी तब तो बताई कब जाए के देखे, कब नाहीं जाए के। अरे छोटका लड़का आई गए हमार। सर, यही है हमारा घर। के आए बेटवा, बिन बताए लेहे आयो घरे? आओ, आओ सर, बैठो। अरे बेटवा, बताए देहे होते, नाश्ता पानी के व्यवस्था कइ दीत एकदम तगड़। अरे अम्मा, टेंशन ना लियो तू, ये हमरे साथे अचानक मा आइ गे, का करी, अपने लड़की के शादी हमरे साथे करा चाहत है। अरे भैया, ई काव तू कहत हो? तहार तो शादी हम तय कइ दिहन। चिरकुट के महतारी आए रही, उन्हीं के रिश्तेदारी में हियाँ। लड़की खूब पढ़े लिखे है, एकदम टाप के सुंदरी मस्त के है, और कुल दर्जा पढ़े है, और दानो दहेज कुल चीज दियत है, और दुई पहिया के गड़ियो दियत है बेटवा। ए चाची जी, चिंता आप क्यों कर रही हो? दान दहेज तो हम भी सब चीज देंगे, जो जो आप बोलोगी वो। बात ऐसा है कि हमारी लड़की आपके लड़का को पसंद करती है। अरे सर, वो तो है, लेकिन अरे बहन, टेंशन क्यों ले रही हो? सब चीज हम देंगे दान दहेज में, किसी चीज में कमी नहीं रखेंगे। अरे अम्मा, टेंशन काहे लेत हो? सर के हमरे तो दुइ दुइ तीन तीन ठो कंपनी चलत है, बहुत पैसा वाला है, यक्के लड़की है, सब कुछ दे हैं, कौनो चीज के कमी नहीं रखे हैं। अरे बहन, टेंशन क्यों ले रही हो? दान दहेज सब चीज देंगे हम, 50 लाख रुपया भी देंगे, चार पहिया की गाड़ी देंगे, घर द्वार तुम्हारा सब अच्छे से बनवा देंगे हम, और इससे ज्यादा क्या चाहिए आपको? 50 लाख दहेज देबो और सर, चार पहिया के गाड़ी देबो? हाँ, हाँ सर, कइ सकत हो अपने लड़की के शादी हमरे लड़का के साथे। इतना अच्छा लड़की हमरे लड़का के लिए कहाँ मिले? हाँ, हाँ सर, रिश्ता पक्का कइ लियो। अरे दादा रे दादा, बड़ा तगड़ लागत है सर। बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया रे, चाय पानी ले आओ, सर आए हैं, सर। चलो भाई, हमरे छोटके भाई के किस्मत चमकि गए। वो का है बहन जी? हाँ, हाँ सर, बताओ। बहन जी, सुनील हमारे कंपनी में काम करता है और सब कारीगर से अच्छा, ईमानदार, शरीफ, सीधा साधा, भोला भाला है। फिर ये मुझे पसंद आ गया और फिर ही हमारी लड़की भी इनको पसंद करती है, प्यार करती है। हमने सोचा अपनी लड़की का शादी भी कर देता हूँ, अपनी कंपनी का इनको मालिक बना देता हूँ। तो आप बताइए बहन जी, आपका क्या राय है? शादी कइ दियो, कंपनी का मालिक बनाई दियो, दोनों जने हंसी खुशी से रहे, कमाए खाए, इससे बढ़ के हमें और का चाही? सासू अम्मा, चाय। सर का दिया चाहिए दुल्हन। ये कौन है? सर, ये मेरी बड़ी भाभी है। अच्छा, अच्छा, अच्छा। सर, नमस्ते। मेरी बेटी आपकी देवरानी बनेगी। इतने बड़े घर के अगर बिटिया हमार देवरानी बन जाए, तो हमार और नाई कदर होए, वैसे नाई हमार कदर होत है। सर, चाय पी लीजिए। हाँ, हाँ, मैं तो भूल ही गया था। अरे वाह, क्या चाय है! अरे वाह, क्या टॉप की चाय बनी है! Thank you भाभी। हाँ, हमार पतोहिया चाय पानी बनाए लेत है खूब अच्छा अच्छा, और कुछ नाश्ता पानी बनवाई? अब तो हमार समधी बने वाला हो। हाँ, हाँ, बिल्कुल आपका समधी बनने वाला हूँ। नहीं, अभी आपके घर अब हम कुछ नहीं पिए खाएंगे, क्योंकि अब हम अपनी लड़की का रिश्ता कर देंगे, तो लड़की के यहाँ का पानी तक भी नहीं पीते। अच्छा ठीक है, अब हम यहाँ से जा रहे हैं। हमारी लड़की को आप देख के पसंद कर लीजिए, फिर दिन तारीख सब रख लेते हैं। सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा नौकरानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। अई का बताई बहनी लोग, ये तरह घर मा हमरे परिवार रहे, हमें कम परेशान करे वाला। एक जनी वो आवत ही, इतना बड़े घर के आवत ही, वे तो और रुआब झरिहें। ना तो सास हमार कदर करे, ना हमरे देवरे राजा हमार कदर करे, ना हमारे मर्दे कदर करे। वह आई जइहें, वह हमार रुआब झरिहें। का कही बहिनी, यह घर मा ई केउ नाई है कि केउ हमार कदर करे, केउ हमें समझे वाला हुए। का बताई बहिनी, तनिका मिडिल क्लास वाली होती, हमरे बराबरी मा होती, तनिका ऊँच खाल महिया, तो तनिका हमार कदरो करती, हमें समझबो करती, आपन सुख दुख उनसे बतुआई लेत। लेकिन अब इतना बड़े घर के हई, तो वे हमार दुख तकलीफ का समझ पइहें, वे तो हमरे ऊपर और रुआब झरिहें। का करी बहिनी, हमार करम तकदीर फूटि गए। का मटको? का भ जी? का भ मटको? काहे तू चाय दे के ऐसे झूठे भाग गयो? तू ईर्खा पर संताप होई गए? हमरे भाई के इतना बड़े घर मा शादी होत है। नाही जी, हमें काहे ईर्खा होई गए? अरे हम तो खुश हैं कि कम से कम केउ तो आए बड़े बड़वार घर के। ए मटका, हमरे भाई के रिश्ता तय होई गए और दिन तारीख धय उठा। ई जौन चुनी चकरा से मुंह बनाए है ना, चुनी चकरा से मुंह हटाई के घर के सारा काम धंधा साफ सफाई करो, हर ब्याहे के तैयारी करो। कम से कम केउ तो बड़े बड़वार घर के आवत है मटको। हम बहुत भागदार रहे नसीब वाली, हमार लड़िका हमरे सुनत है और हमरे वाली करत है जौन हम कहित है बस। बड़े खुशी के बात ही है और हम तो चाहते हैं कि हमरे देवर राजा के हंसी खुशी से अच्छे से शादी हुए। हमरे एक्के देवर है, हंसी खुशी से न करब तब का? उ तो करही के परे मटका, ना करबू तो का करबू? ये घर के बड़ी बड़कवा हुआ, जेठ बड़ी पतुआ हुआ, करे तो तू ही कहिया परे। ब्याहे का दिन तारीख धय उठी बाय, अब ब्याहे का तर तैयारी करो। हाँ सासू अम्मा, करबे काहे ना। हे भगवान, आपके लाख लाख शुक्र है कि हमार देवरान बहिन बहिन के तरह रहे, अपने धन पर घमंड न करे, हमारी इज्जत मान सम्मान दिए भगवान। अरे बाप रे बाप, बहुत दान दहेज मिला, इनके तो पूरा घर भरी गए। इतना दान दहेज इन्हें मिला है, इतना तो पूरे गांव भर मा नाई है। अरे पतोहिया, गाँव ना परछत के, हमार नईकी पतोहिया है। काहे के लोढ़ा सासू, काहे के थाली, परछन चली है सासू सुहागिन। पथरे के लोढ़ा बौहरी सोने के लोटा, परछन चली है जेठनी सुहागिन। पथरे के लोढ़ा बौहरी सोने के थाली, परछन चली है सासू सुहागिन। पथरे के लोढ़ा बौहरी सोने के लोटा, परछन चली है बुआ सुहागिन। अब बनि आवा दुलहवा हो, दुलहिन लइके आवा। अब बनि आवा दुलहवा हो, दुलहिन लइके आवा। अपने ससुर जी के बेटी लइ आए, लाई महल बैठावई हो, दुलहिन लइके आवा। अपने ही सरजी के बहिनी लइ आए, लाई महल बैठावई हो, दुलहिन लइके आवा। अब बनि आवा दुलहवा हो, दुलहिन लइके आवा, लाई महल बैठावई हो, दुलहिन लइके आए। ए मोटकी पतोहिया, ले चलो हमरी लक्ष्मी पतोहिया कहिया, ज्यादा देर खड़ियाए ना रहो, ले चलो अब। आओ देवरान रानी, चलो। चलो बेटवा, तू चलो, भीतरी में चलो अब। अब तू काहे खड़ी होई के ताकती हेउ? तुहे जाए का अलग से नेवता दिए के परे? हमार खजाना देखी का पगलाई गयू का? ए बूढ़ा, हम काहे पगलाई जाई? तोरे घर के खजाना हुए, तू देखी का पगलाई जाओ? दान दहेज मिला था तो देखे ही खरती तो। बूढ़ा टूढ़ा नहीं के, अपने दान दहेज पर अपने खजाना पहियरी ना, तुहे बड़ा घमंड है। अब इहे तहार करोड़पति का पतोहिया तहार घमंड तूरे। बड़की पतोहिया कहिया तो खूब बेवकूफ बनायू, नौकरानी बनाई के राखियो, लेकिन अब तहार छोटकिन पतोहिया तहार कसर निकारे बुढ़ंचो। अरे रुपयो पैसा खूब मिला है, सोनो चानी मिला है, और 50 लाख रुपया मिला है अपने बिटिया के अकाउंट में हियाँ जमा कइ दीन है। अब होई गए है सबेर, बेटवा हमार उठ के आवे, कह दी, "भैया हो, बैंक अकाउंट मा से दुलहिनी के पैसा निकाल के बढ़िया घर दुआर अब बनवाओ, अब बहुत कॉलोनी मा रहि गए, अब नाई रहे के छपरा कुरिया में।" सासू माँ, आज हम मीठी खीर बनायन है, लियो खाई लियो, आज हमार पहली रसोई रही। का रे पतोहिया, तुसे के कह दीसी है, जाए के रसोइया में यह खाना पीना बनाओ? अरे सासू अम्मा, हम कहन है, देरानी जी हमरे कही कि जेठानी जी हमार पहली रसोई आज करवाई दो रसम, तो हम कहन है कि मीठी खीर बनाए डारो। सासू अम्मा, हर दुलहिन के पहली रसोई रसम होत है, तो अम्मा हमार जेठानी जी गलत काव किही, हमरो रसोई के रसम करवाए दिही। नानी नहीं कही, नई नबेली अबहीं हमार पतोह आए है करोड़पति के घर के, अउ के कहिस है तुहैं कि ओका रसोइया में घुसाई के रसम करवाओ रसोई के, हैं? तोरे आँखी नहीं देखात, वका तो तुहैं पलको पहियर राखे चाही, अउ तू अपन जेठप्पन झारे लाग्यू, के कहिस है तुसे? बताओ ई। नानी नहीं के, अउ तू वसे चली हुआ काम धंधा करवावे। सासू मम्मी जी। का रे पतोहिया, तोका कुछ थोड़ो कही थे? सासू मम्मी, मेरे ही सामने मेरे जिठानी के ऊपर क्यों आपने हाथ उठाया? आज आपको ये नहीं मालूम कि मेरी पहली रसोई है, पहले पहले दिन नई बहू आई है, उसके सामने मैं बड़ी बहू को मारूंगी तो उसको कैसा लगेगा? क्यों मारा? सासू मम्मी, आप गरीबी अमीरी में कितना भेदभाव करती हो। हमारी जिठानी जी कितना काम करती हैं घर का, लेकिन उसका कदर नहीं करती हो आप, नौकरानी की तरह रखती हो। ए हमार नइकी पतोहिया, ओकरे मोटकी हथिया के चक्कर में ना पड़ो। ई तो रोजे गलती करत है, मार खाई के काम करत है, ई तो रोजे मारी जात है। तो ठीक है सासू मम्मी, मेरी भी बात सुन लो। आज के बाद अगर कोई भी हमारे जिठानी के ऊपर हाथ उठाएगा तो हमसे भी बुरा कोई नहीं होगा, मेरा भी हाथ उसके ऊपर उठ जाएगा। ए छोटका, आज तुहैं ऐसे देवरान पाई के हम धन्य होई गेन। जब तहार शादी है घर मा तय भई, तो हम बहुत डराई गेन। हम कहेनी, हमारे घर मा केउ कदर नाई करत है, और हमार देवरानी उतना बड़े बड़वार घर के आई जाए, तो हमार वहू नाई कदर करिहैं छोट होई के। लेकिन ई इतना बड़वार घरे के आपन इज्जत, मान सम्मान सब कुछ तुहैं याद है, छोट बड़ा के कैसे वक्त लिहाज करा जात है। तुहैं आज से देवरान नहीं, हम आपन बहिन मांगित हई। हम बहुत धन्य होई गेन छोटका, बहुत धन्य होई गेन। कम से कम यह घर मा तू तो हमें समझियो। ए सलोनी, आज के बाद अगर हमरे अम्मा से जबान लड़ायु तुई, तो फिर हमसे बुरा केउ नहीं। ये भौजी के का हुए? भौजी का तो रोज के आदत ही हुए, कुट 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 करत ही रोज रोज मार खाए का। मार खाए वाला काम करत ही तो मारी नहीं जइहैं, उनके के इज्जत करे? गरीबी भिखारी घर के वो हुए। तुम आए हो मुझे तमीज सिखाने के लिए? तुमको नहीं पता है कि मैं कौन हूँ? मुझे पता है तुम्हारे बारे में, तुम कौन हो। तुम्हारा बाप ने मेरे साथ शादी कर दिया, कंपनी का मालिक बना दिया, 50 लाख रुपया दहेज दे दिया, लेकिन इसका ये नहीं मतलब है कि तुम हमारी माँ से जुबान लड़ाओगी। तुम्हारी मम्मी ने गलत किया है, तब मैंने तुम्हारी मम्मी से जुबान लड़ाया। जिठानी जी की क्या गलती थी? उसको क्यों हमारे सामने जिठानी जी को तुम्हारी मम्मी ने मारा? मैंने ही बोला कि दीदी, आज मेरी पहली रसोई है, हमारा किचन का रसम करा दो। तब उसने बोला कि मीठी खीर बनाओ। उसने क्या गलती किया? क्यों उसको मारी तुम्हारी मम्मी? तुम्हारी मम्मी जो करे वो सही है और बाकी का लोग सब गलत करते हैं। वो सासू है तो इसका ये नहीं मतलब है कि सबके ऊपर हाथ उठाएं। अपना हाथ कंट्रोल करके रखें। हमारी जिठानी जी को क्यों बेफिजूल का मारा? खाना मैंने बनाया था, गलती मेरी थी तो मुझसे पूछना चाहिए था ना। जिठानी जी को क्यों मारा? उतना तेज से मार दिया, उनकी आंख में चोट नहीं लग गई? तो अगर मेरी भाभी को मेरी मम्मी मारेगी तो तुम मेरी माँ से और मुझसे उल्टा सीधा बात करोगी? तो बोलूंगी ही नहीं। अगर तुम्हारी माँ जी ने हमारी जिठानी के ऊपर दोबारा हाथ उठाया ना, तो मेरा भी हाथ उठ जाएगा। सुन लीजिए सुनील जी, हमसे बुरा कोई नहीं है। सुनील जी, तुमने मुझे थप्पड़ मारा? मैं आपसे प्यार करता हूँ तो इसका ये नहीं मतलब कि तुम मेरी माँ का अपमान करोगी। मैं भी आपसे प्यार करती हूँ, लेकिन इसका ये नहीं मतलब है कि मैं किसी का अपमान सहूंगी। हमारे आंखों के सामने बिना कोई गलती का बेफिजूल को मेरे जिठानी को आपकी मम्मी ने मारा, ये भी मैं नहीं बर्दाश्त कर सकती। ई का किहो है देवर राजा? आजे हमार देवरनिया आए है, आजे तू उनका थप्पड़ मारे हो? ई सब जौन होत है भौजी ना, ई सब तोहरिन वजह से होत है। तू ही ये सब पाप के जड़ हो। सही न कहत है भैया, तू ये घर के दुलहिन नाई हो, पतोह नाई हो, ये घर के कुलच्छनी हो, कुलच्छनी। ई सब लड़ाई झगड़ा तोहरिन वजह से सब भय है, तोहरिन वजह से अपने मेहरारू के ऊपर हाथ उठायन है। ठीक है देवर राजा, जब तू कहत हो कुलच्छनी हन, तो हम चली जाइत हई। आज तक हमें तू नाई कुछ कहे रहो, पूरा घर भर कह देहे रहा, लेकिन आज तूहू कह दिहो, हमार दिल टूट गए भैया। अब हम यह घर के लिए कुलच्छनी हन, तो ई घर छोड़ के अब हम चले जाइत है आपन बिटिया लइके। सुनील जी, ये क्या कह रहे हो? वो आपकी बड़ी भाभी हैं, माफी मांगो उनसे। माफी माई फुट। सही जवाब दिहो बेटवा। तो ठीक है सुनील जी, सासू मम्मी, सुन लो कान खोलकर, अगर इस घर से मेरी जिठानी जी जाएगी तो मैं भी इस घर से जा रही हूँ। आप माँ बेटे मिलके रहो इस घर में। ए छोटका, छोटका मुहरिया का। ए छोटका, ई का कहत हेउ? तू काहे यह घर छोड़ के जात हेउ? तू यह घर मा रहो, यह घर के लिए हम कुलच्छनी हन, तो हमें ई घर छोड़ के जाए दियो। जहाँ मन कहे तहाँ हम जाब, अपन बिटिया लइके रहब। तू यहीं रहा छोटका। अरे सलोनी जी, तुम कहाँ घर छोड़ के जा रही हो? तुमको कोई कुछ थोड़ी ने कहा है। जो कहा है वो भाभी को कुलच्छनी कहा है। आप क्यों जा रही हो घर छोड़ के? मत जाओ सलोनी, मैं आपसे बहुत प्यार करता हूँ। तू कहाँ जात हू छोटका दुलहिन घर छोड़ के? तोहार तो घर दुआर हुए, वन्हे जाए दो कुलच्छनियो कहिया। तू ना जाओ, जहाँ मन हुए तहाँ जइहें, दो चार रोज रहिहें, फिर लौट के घरे अइहें। जाए दो भिखरनियो कहिया। नहीं, मैं भी जा रही हूँ, मैं भी इस घर में नहीं रुकूंगी। तुम लोग को तो मैं अपनी औकात दिखा दूंगी कि औरत चीज क्या होती है। ए देवरानी जी, तू काहे घर छोड़ के जाती हू? तोहरे साथ तो पूरा परिवार है, तोहर आदमी भी तुहसे तो प्यार करत है। अरे घर छोड़ी तो हम छोड़ी, हमार साथ तो केउ नहीं दिए वाला है। अरे सास नहीं हमार साथ दियत बा, देवर नहीं दियत बा, तो हमार मर्द का तो दिए के रहा, लेकिन हमार मर्दो नहीं हमार साथ दियत है, तो तू काहे हमरे वजह से आपन रिश्ता तोड़त हू? तू यहीं रहा देवरानी जी, हमें जाए दियो यह घर से कुलच्छनी कहिया। नहीं जिठानी जी, आप इस घर में नहीं रहोगी, मैं भी इस घर में नहीं रहूंगी। हम इतना स्मार्ट हूँ कि हम करके खा लूंगी और इन लोग को मैं औकात दिखा दूंगी कि औरत क्या चीज होती है। आज आपके ऊपर हाथ उठाए, मेरे ऊपर भी हाथ उठाए। इन लोग अपने आप को समझते क्या हैं कि औरत के ऊपर जब चाहे जब हाथ उठाएं? नहीं जिठानी जी, इन लोग को खाली सिर्फ पैसों की भूख है, आदमी का ये अहमियत नहीं पता है कि आदमी औरत क्या चीज है। अरे यार सलोनी, ई का कहत हयू?